जा गुरुजी, पानी लेके आवत है, बैठा रहा। आइए, आइए। ले गुरुजी, पानी पिया। गुरुजी, पनिया पिए। ई पानी या कि भैंसी सानी या, हमका चलावता तू हो? सानी ना बा, वो इतना सुबेरवा डाले रहे, उहे खनवा जौन बचा रहन तनी के। हम तो ये तो दे दे पानी पिए। हाय मोर सोना रे, तोरे बिना हम रह न पाउब। हमार जान ला तू जान ही हो। टेंशन जिन ला, अगर ऐसे कृपा बनाए रहा तो हम तोका सोने के सकरे पहिनाउब। हमरे बाबू तोरे बिना पगलाइ गया, कतो ये खेते, कतो वो खेते, बौखलान खान टहरत रहत ही। बाबू, ऐसे कृपा बनाए रहा बस, ऐसे देहे रहा बस। हाँ, बस, आय मोय बाबू रे, ऐसे कृपा बनाए रहा, टेंशन जिन ला, तोका अबकी सोने के सकरी पहिनाउब। मारब गर्दा होइ जइहैं जौन आरी बगल आए। ऐसे हमार घर दुआर कोरोना काल में ऐसे थामे रहू बस, अबकी और तीसरी लहरिया अबकी थामे रहा बस। हाँ पानी, हाँ। यार बाल्टियो भराइ के बाबू के बुलावे के पड़े। बाबू हो, दूसर बाल्टी लावा, ई भराइ के 5 लीटर वाली, अबकी 20 लीटर वाली लावा जल्दी। का रे, रोज तो आधिन बाल्टी देत रही, आज कैसे एक बाल्टी दे आज? ढेर के पसुआर पेला देबे त का होए? आज ही मोहनो के देत है, आज हमारे नसीबे खुलत है भाई। बाबू, बाल्टिया लावा जल्दी। रुक जा बाबू, आ गए हम जल्दी लेके। आय मोर सोना रे, रुका, लावा बाबू जल्दी। अरे, ई सरवा चिल्लात है, कहाँ आज हमारे भैंसिया मोहना के दूध देत है। रुक जा, चली देखी तो बताई आज। बाबू, कितना लेट में आवत है, तब तेज बुलावत बुलावत हमार गटई पर गए, तब अहिने बुलावत है कि आवा जल्दी। अरे, आवत है, कोहर बारत या आप खड़ी होइ गया, आप कैसे दे? वो तरह बैठे बैठे देत रहे आराम से। तो हमका ही थोड़ी पहले बताया, हम ते कोयरवा बालत रहे, परेशान रहे। तीन चार आखर तोका बुलाए है, हमार गटई पर गए। चला देखावा त कहाँ बा दुधवा। या आवा देखा। बाबू, इतना दूध कबू तू दोहे रहा अपनी जानदारी में? नाही यार, इतना दूध तो हम कबो नाही दोहे रहे। आज तो यार पूरा भर के दूध दे देहे बा। चाप के पसुआर खवा दे या मोहनक देती है। सारे नहीं के पागले गाँव नहीं बसत कतहूँ। बतावा, जौन है पागुर करत रहे, वो है फेना बटोर ले आ, कहत है कि दूध देहे बा। ले देखा, दूध ना होत फिन का बा, बतावा। ये दूध आता है? ऐसे फेनवा, दूधवा के ऊपर तो ऐसे उतरा रहा था फेनवा। आहा, बड़ा पागल यार। का बा, का बा, का दिक्कत बा? सारे नहीं के मारा दूध नाश कर देहा। अच्छा ठीक है, भैंसी के गर्मी लागत यहाँ, लइया नदी में नहवा लावा। ठीक है, ओके गर्मी तू ही छोड़ा दे बाबू। अरे सारे नहीं के, कहो भैंसी के गर्मी लइया का नदी में नहवा लावा। वही दिन तू प्रिंसुआ के बहुत कहत रहा, कहत आज सारी गर्मी निकाल दे। तू अरे निकाल दे ही गर्मी, अरे तो हम छोड़ा दे ना। गर्मी निकाली तो भैंसी गोरू के नहीं, लइया ज्यादा जबान नहीं लड़ावा, ओका लइया नहवा के लेके आया। हाँ, जा भाई। समझा कि आज तोका हम पिलाऊ फिर। जात है कहे तब हम कहता, हम जात तो है ये, जा भैंसी के नहवा हुआ, का बताइए। यार, हमरे बाबू बहुत बेकार आदमी हैं साले के। अगर हम कतहूँ अगर परदेस उरदेस चला जाब तो इनके गत हो जाए, सही सही। अबे यार, जाई भैंस न उघावे साले के, गति नहीं है। ई कौन आवत है यार? क्यों आए हो भैया? अंधरान आ का? अंधरान ना है यार, जानता है, दोपहर गनकत यार, लप, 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 लप ना, अखियाँ में चक्कर चौंधी ऐसा लगी गया है। देखा था, तब वो कहा था कि वो है कि नहीं। को कहाँ से आवत है? एटा काकर इंटर कॉलेज से आवत है हम। केहू पढ़े वाला होई तो हमरे स्कूल में भेजा बढ़िया से। हम तो यार तालुकेदार में जाई थे, बाबू से पूछी। ए बाबू, बाबू, ओ। गुरुजी आवा हाँ, एडमिशन करावे क्या? बाबू एडमिशन करा लेना, पछतावे जौन ये खेते वो खेते घूमत रहा था। पढ़े लिखे के उमर या तो घूमे चला है। आवा जल्दी, आओ चला मास्टर बैठा बाहर। बैठा, बैठा, बैठा। बैठा तो, बैठा तो। हाँ, बैठा आराम से। रुक जा गुरुजी, पानी लेके आवत है, बैठा रहा। आइए, आइए। ले गुरुजी, पानी पिया। गुरुजी, पनिया पिए। ई पानी या कि भैंसी सानी या, हमका चलावता तू हो? सानी ना बा, वो इतना सुबेरवा डाले रहे, वो खनवा जौन बचा रहन तनी के। हम कहे, "इहे तो दे दे पानी पिए का।" अरे गुरुजी, ये तो हमहू सबे खाई थे। का तोका अलग से अबहीं लाके दे देब का? इतना गर्मी पड़ते नहीं, बेले ओले के रस बनाओ तो पीबो करी। बेले के जौन है हमरे उहे देब, गरीब आदमी है, का तोरी खान बड़वा नहीं है कि तोका हम लाके बर्फी उर्फी देब। पानी नहीं पिया तो उन्हें पप्पा को बोला, हमें एडमिशन ली जाई यार हम। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा हो भैया। अरे कहा था नाम हम लिखो, पढ़े वढ़े के नहीं यार तू सब। अरे हम का पढ़ा गुरुजी, ये हमारे जिगरी ललवा है पढ़े। और तोरे जिगरी लाल कहा था, हमारे पप्पा पढ़िए घूमता है। जिगरी लाल तो पढ़ला जाके। हमार सरकारी वाले में नौनत लिखा है बाबू। अरे नहीं, कम पढ़ला सरकारी छोड़ा। अरे हमरे मा आवा यार, बढ़िया क्वालिटी पढ़ाई है। सरकारी वाले में सब सुविधा हो, अच्छी पढ़ाई होता। अच्छा गुरुजी, तोहरे में कौनो है सुविधा? बहुत सुविधा है, वहाँ हर चीज है। इनका एक्स्ट्रा कोचिंग देब, एकदम धीम होइहैं, एकदम बढ़िया टाइट करके पढ़े के लिए। हम टाइट आई, तू आपन देखा। हाँ गुरुजी, रिंच से बराबर टाइट करा, नहीं फिर से ढीला। हमार पूरा टाइट है, तू आपन देखा, एकदम लुंजा है तू। क्वेश्चन पूछी फिर मास्टर इनसे भैया हम? हाँ, पूछा, पूछा गुरुजी। का पूछबा? अच्छा बतावा। हाँ गुरुजी। एक आदमी ठेला से हमरे माई बैठा के लाई जाता है, हाँ। तो लगभग हमरे माई कितनी उम्र होए? सरवा यार, कौन क्वेश्चन पूछ लीस यार? अरे बतावा नहीं भाई, तोरे तो होल मारब, इतना कमी फलाम तोका लाइ खवाए दीन बे, तोहरे ज्ञान है, बुद्धि नहीं आवत है। बाबू बताओ, टेंशन जिन ल्या। हाँ, बता हल्दी। हाँ, बता जिगरी ललवा बे, ताए तो कहत रहा बताए दे भाई। बाबू बताओ बे, टेंशन जिन ल्या। हाँ, बता दे। ई होए 60 साल। कैसे होए बताओ भैया इन तो? देखा, 20 साल दाएं और 20 साल बाएं और 20 साल सीधा। धन जिगरी लाल, वाह, वाह, वाह। बाबू, तहार बेटवा आई, कौनो दिक्कत नहीं है। अरे, तो पढ़ावत लिखावत आई। हाँ, दिल चुम ले। हाँ, हाँ। तो चला, सरला क्वेश्चन बतावा तू यार। हाँ, मास्टर पूछा। हाँ। ई जौन हम पगड़ी बांधे बूढ़े में, हाँ। ई कौने रंग होए? ई लाल रंग। तुम्हारे बप्पा का नाम होए भी बतावा। बाबू, ई क्वेश्चन बहुत हार्ड पूछ रहे हैं, ये हमरे बस में नहीं है। आवा नहीं भाई, तो होल दिन तो हरे। अरे बाबू, बताओ, बताइए, इतना हार्ड हार्ड यार क्वेश्चन पूछ रहे हैं। बता, बता, हल्दी ना है भाई, तो तीन होल दिन तो का हम। इतना पैसा मास्टर, ये हमसे ना आए भाई। ना पैसा खर्चा की। रुका, रुका, बताओ थे, बताओ थे। हाँ, बताओ। जब इनके लाल पगड़ी है, तो इनके हुआं के ना होए, इनके बाबू ट्रेनिंग में होइहैं। हाँ, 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 हाँ। तो ट्रेनिंग में होइहैं, फिर ओकरे बाद इनके बाबू हरी बत्ती जलावत होइहैं। हाँ। तो इनके बाबू के नाम है हरी लाल। बहुत सही, बहुत सही, बहुत सही। ये तो क्या पढ़ा था स्कूल में? गलत आंसर। कहाँ हो गलती, आप बतावा। हमरे बाप का नाम है पुखरू लाल। का जिगरी ललवा, इतना तोहका हम पढ़ाए लिखाए मारा सब तो। अरे बाबू, हाँ, तो होई गए। जाना भैया। हाँ। तो आप बेटा बहुत कमजोर है, पढ़े हमरे के भेजा बढ़िया के पढ़ा लिखा दी, तनी तो अच्छा पढ़ ले। ना, ले जा गुरुजी, आप ले जा, बिल्कुल ले जा। पूछा लिखाइया मेरे का। बाबू।